के जाए पतोहिया मीत कहि दिहिस। पतोहिया, पतोहिया रे! का हुए सासू अम्मा? आज चाय तू ही बनायो दुलहिन? हाँ सासू अम्मा, हम ही बनायन। आज चाय बड़ा नीक बनायू, मीठ ज्यादा कइ देहे हू, शक्करवा ज्यादा डार देहू। मटकी रे! का हुए जी? कल्हिए तोसे कहे रहे हमार जूता धोए देहू, हमें बराती जाए के है, और जूता हमार धोयू नहीं, वैसे हमार जूता रखा है। का करी जी, काम ज्यादा रहा, कामे काजे के घरे रहा, नात रिश्तेदार ज्यादा जुटा रहे, सर सामान इहर वहर परा रहा, उहे कुल धरे उठाए में लागी गएन, और दुलहिन आए रही, उहो कहिया कुल बतावे के पड़त रहा, या का करो, वा का करो कुल। जौन काम हम कही मोटका, तौन काम हमार तो तुरंते करा करो, और बाकी के काम बाद में करा करो। जाओ, यही लगे जूता हमार धोई के घामे धे दो, झुराई जाए, 2 घंटा बाद ही जाए के बा। का रे मोटकी, जौन हमार बेटउआ कहे रहा तुहे करे कहिया, उ काम इम्पोर्टेंट रहा कि घर का काम इम्पोर्टेंट रहा? आय, तू जूता नहीं धोए के धे सकत रह्यू? मेहरारू होए के अपन फर्ज नहीं निभातिउ? अरे पिट पिटाई जाबू तो कहबो कि हम मारी गेन। जा यही लगे जूता धोए के हमार धरो। का करी सासू अम्मा, दुनिया भर घर मा काम रहा, नई देवरानी आए बाटे, ओहो के काम धंधा देखे के रहा, रसोइया के ओकर नया रसम बा, ओका भीतर आज छुआवे के बाटे। जाइत है, जूता धोई के धई देइत है घामे। अब पतोहिया कहिया तोरे ना कुछ बताई चताई, त ऐसे करो, वैसे करो, तो कह दो कि ओका कुछ बतइबे नहीं किही, अपने मर्दे कामे में लग गई। अगर इनके छोड़ के उनके करें तो बुराई, इनके करी तो बुराई। हमार तो कौनो ओर नहीं रह कुति बाई बूढ़ा। जा यही लागे नइकी पतोहिया का बलाय के लेके आओ, जा। चलो बड़की जिज्जी, छोटका का चूल्हा छुआवे के रसम करवा लीन जाए। तू टपक परु, जा छोटका से कहि दियो कि सासू अम्मा बुलावत ही। छोटकी, ए छोटकी, आई जाओ, सासू अम्मा बुलावत ही। सासू अम्मा नहाए धोए के तैयार होई गए ही, वह कपड़ा उपड़ा बदलवाई के तैयार कइ देहे हन। बस खाली वह चूल्हा छुआवे के रसम करे के बा। ए मोटका, जा जल्दी से जूता धोए के धई दो, छता पहिया झुराई जाए हमार। कलुआ क महतारी। का हुए? हमार कपड़ा उपड़ा प्रेस किहो कि नहीं? कपड़ा प्रेस करे का टाइमे नहीं मिला कल्लू के पापा, तो कहाँ से कपड़ा प्रेस करी? दोनों पतोहिया हमारे लापरवाही करे लागी अब। देखत हो हमार हाथ, अगर यह एक हाथ परि जाए ना, तो उल्ट जाबो तू। कि तो जितना कही ना, उतना पहले हमार काम करा करो। अब का करी कल्लू के पापा, वह देवरानी आहे, कहू मांगत है, "दीदी, ई दे दो, दीदी, वो दे दो।" सारा दिन कामे धंधा मैया लाग रही थे, बियाहे गौने का कामे काजे के भीड़ के दिन बाय। अका तू अपन कपड़ो नहीं प्रेस कर सकते हो? मने अब हमार बेटवा कपड़ा प्रेस करे, आय, मेहरारू के रहते हुए? का करे खातिर तोरे सजनी कहिया ले ले आए हम बियाह गौन कई के? बैठ के खाए खातिर और बाजे खातिर, आय, अब इहे दिन रहि गए, हमार लड़िका कपड़ा प्रेस करे? ऊ झापड़ मारब ना, अब नौ चक्कर खाबो तू, ढुनमुनाई के गिरबू जाई के वहर तू, जाई के अब्बा यही लागे हमार कपड़ा प्रेस करो। कल्लू पापा, तू तो और चिल्लाए लागत हो। और सासू अम्मा ई जनतीन हो तू कामे काजे केतना भीड़ के दिन रहा, मेहरारू है के तब्बो तू नाहीं समझतू कि केतना घर मा काम धंधा रहत है। हमरे घर के इहे लीला है, मेहरारून के कदर नाहीं है, मेहरारून के इहे नौकरानी समझत ही। का मजाल है कि यह घर के मर्द केउ अपन जूता मोजा धोए लिए कि अपन कपड़ा प्रेस कइ लिए, सब मेहरारून के मूड़े माथे है। जौन भर करे काम तौन मेहरारुए करे, मर्द लोग बस खाली खाए और गरियावे और मारे। मने तोरे सब जनी कहिया आरती उतारे खरती लायन है, बैठाई के खवावे खरती? छोटका आए बाटी, उन्हों कहिया घर के नियम कानून समझाए दियो। सासू अम्मा, हमें बोलाए रहे हो? हाँ, तोहे बोलाए रहेन हम, लेकिन धोती कपड़ा अच्छे से पहिन के रखो, सिंदूर बिंदी लाली वाली लगाई के। ई कौन झलूसा पहिन के आई है? अबही नई नवेली आई है, इसे रहा जात है? ठीक है सासू अम्मा, और बताओ। आज तहर भीतर छुआई के रसम है, तो अपने हाथ से तुहे खाना बनाई के और सबका खवावक है। तोरे ससुर का खवावक है, तोरे पितिया सास अइहैं, तोहर फुआ सास अइहैं, तोहर दुई ठो नंदी बाटी, तोहर फुफ्फा सासु हैं, टोला मोहल्ला का है, 20-25 आदमी का खाना तुहे बनाई के अपने हाथ से खवावक है। जौन अपने नैहरे से सीख के आए होई, तौन तौन कहि दो, सामान हमार बेटवा ले आवे, वह अपन बनाई के और सबका खवाओ। देख लियो पति जी, अब सासू अम्मा हमसे खाना बनवइहैं, इतना कोमल कोमल नाजुक हाथ से। अरे हमार पत्नी जी, तू काहे टेंशन लेत हिउ? तू काहे रोत हिउ? खाना तू काहे बनैबू? खाना हम बनाइब ना, हमरे रहते हुए काहे तू टेंशन लेत हिउ? ए हमार पति जी, तुहे पावे खरती 16 सोमवार के व्रत किहन है हम, तब तुहे जाई के पायन है। हमरे रहते हुए पत्नी जी हमार तू काहे टेंशन लेत हिउ? देखियो, चूल्हा छुआई के रसम कितना अच्छे से हम करब। चूल्हा तू छुई लिहू, खाना हम बनाइब। खाना अपने हाथ से खूब अच्छा अच्छा बढ़िया से बनाई का सबका हम अपने हाथ से खुद परस के खवाइब। हमरे रहते हुए ई तुहे टेंशन ले कौनो जरूरत नहीं है। देख लिहू जेठानी जी, एक हमरे सबके मर्द है, एक गिलास अपने हाथे से पानी लेके नहीं पियत, और एक देवरानी जी का पति है। देखो ई देवरानी जी से कितना प्यार करत है, कितना प्रेम करत है, कितना ध्यान दियत है, कितना सेवा करत है। ई कुल कौन नौटंकी हुए घर मा चल रहा है? ई का कहत हो बेटवा, पगलाई गए हो का? हे अम्मा, का कुछ गलत थोड़ो करी थी, अपनी पत्नी जी का सेवा करी थी। अरे हमार दोनों जने के जोड़ी शंकर भगवान खुद अपने हाथ से गौरा पार्वती का बनाए रहे, तो चाहे हम खाना बनाई चाहे हमार पत्नी बनावे, तो हमरे पत्नी के नाई आवत है बनावे, तो हम ही अपने हाथ से बनाई के सबका परस खवाई देब, तेमा हर्जा का है अम्मा? ए सासू अम्मा, 16 सोमवार के व्रत किहन है और महादेव बाबा से हम मांगेन है मन्नत। महादेव बाबा खुद हमें इतना सुंदर, इतना संस्कारी पति दिहिन है, तो जब खुद हमार पति हमार सेवा करत है, ध्यान दियत है, तो एमा तोरे सबका का हर्जा है? हाँ अम्मा, मने हमार मेहरारू इतना सुंदर मुंदर, इतना पढ़ी लिखी, इतना कोमल कोमल हाथ है, यह नाजुक हाथ से खाना बनइहैं तो को मिलाए नहीं जइहैं, तो अगर हम ही खाना बनाए देब तो का होई जाए? का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। सैया हमारे झाड़ू लगावे, सैया हमारे खाना बनावे, हमसे काहे तू बैठा रानी हो, रानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। यह घर मा बस यह देखे के बाकी रह गए रहा। पगलाई गए है हमार बेटवा, पगलाई गए। 12-13 लड़की देखिन है, एको लड़की पसंद नाई किहिन है। काल के छुरहुरी कहिया देख लिहिन धुरकोलियस, का जनी का देख के इन्हें लोभाई के इन्हें पसंद कइ लिहिन, इनके साथे बियाह कइ लिहिन, इन्हें पीछे दीवाना होई गए, बीबी का गुलाम होई गए मेहरारू के। आज तक जौन हमरे घर मा नाई भय, तौन तौन ये बटखराई के हमरे घर मा करवावत ही। अब चले हैं मेहरारू रहते हुए ये खाना बनइहैं। दुइ ठो हमरे लड़के हैं, अपने हाथ से कहियो एक गिलास पानी नाई पीने का, चाय नाई बनइन। ये बीबी का गुलाम चले हैं मेहरारू संती खाना बनावे। तो ओका हम का करी सासू अम्मा, उ तो हमार भाग किस्मती रहा कि साक्षात भोले बाबा हम पाए गेन। इतना प्यार करे वाला किस्मतदार रहन हम कि पति पाए गेन हम। का जनी कितना साल तक हम सोमवार रहन 16-16, तब जाए के इतना सुंदर, इतना संस्कारी, इतना प्यार करे वाला पति पाएन है। अब जेठान लोग का जेठ लोग नाई मनते मोहाते, तेमा हमार कौन गलती बा? हम तो रहेन ना किस्मत वाली, इतना साक्षात भोले बाबा का पाए गेन। ए अम्मा, जब खाना हम बनाई थी तो कौन दिक्कत है तोरे सबका? तो साक्षात भोले बाबा हमार मियाँ बीबी के दूनो जने का जोड़ी बनाइन है, तो तोरे सबका कौन दिक्कत है? चलो पत्नी जी, तू अपने रूम में ही आराम करो बेड पर, और चली तो हम खाना बनाइत है। भाभी, ए भाभी, चलो जौन जौन रस्म रिवाज भीतर छुआई के करे खोए ना, चलो बताओ, सब हम करे के लिए तैयार हैं अपने पत्नी जी के लिए। ठीक है सासू अम्मा, जाइत हई हम, हमरे सब जनी आपन आपन काम निपटाई के और फिर भीतर छुआई के जाई रस्म करवाई लेई। ए सासू अम्मा, कम से कम हमरे सबके नाई पति अच्छा मिले, तो हमरे देवरनिया के तो पति अच्छा मिले, हमरे देवर राजा तो अच्छा मिले। हमार देवरनिया बड़ी भाग किस्मतदार रही, कितना अच्छी पति पाइस। कम से कम तो वह तो अपने बीबी का कदर करत है, सेवा करत है, मानत मोहात है। पगलाई गए सब, घर भर पगलाई गए है, क्यों ना बचे अब। ए बूढ़ा, अपने छटके बेटवा कहिया कंट्रोल में हिया कई लियो, नहीं तो मेहरारू का गुलाम बने में ही अब देरी नहीं बे, बन जइहैं मेहरारू का गुलाम अब। और यही पूरा घर हमार बर्बाद कइ दिहैं छटकी पतोह तहार, और यो दोनों पतोहियन कहिया बर्बाद कइ दिहैं। बस क्यों नहीं तोरे हाथे रह जाए बूढ़ा, अकेले तू बैठ के भुजबू खाबू। अभी वक्त है, सुधारी ले अपने बेटवा का। का करी हम? दुल्हनिया के थोड़ा गलती बा, सारी गलती हमरे बेटउआ कहिया बा, पगलाई के बा। ई दहिजरा पूत की तो कहते रहे हम बियाहे न करब, बियाहे न करब, जबरदस्ती बियाह कइ देन, मेहरारू मुँह देखते लट्टू होई गे, दीवाना होई गे। जात है खाना बनावे, चार ठो नात बात अइहैं, हमार नंद अइहैं, सब आए देखे ही कि ये खाना बनावत है, मेहरी का गुलाम होई गे है दहिजरा पूत। तहार काम है ने बूढ़ा, तो सुधारा जाए के ना अपने बेटवा का। ए देवरानी जी, टेंशन न लियो। देखो ई कैसे हमरे देवर राजा खाना बनाए लेहिन। ए भौजी, मेहरारू के अगर हम हेल्प करवाए लिहेनी, त अम्मा बाबू कहिया कौन हमरे दुख तकलीफ होत बा? बियाह कई के ले आवे, बस उन्हें खाली नौकरानी यस छोड़ दिए, यस थोड़ो होत है। अरे उन्हों कहिया प्यार मोहब्बत दिए, उन्हों कहिया अच्छे से राखे, इज्जत मान सम्मान करे, मेहरारू के हेल्प कइ दिए, खाना बनाए दिए हन हम, तो वहाँ कौन दिक्कत होत है अम्मा बाबू का? ए देवर राजा, जैसे तहार सोच विचार है, ऐसे सोच तोहरे दोनों भैयन के होत तो का रहा? देखते हो नहीं, हमरे दोनों जनी कहिया कौन मेर कठपुतरी अस नचाए रहत है। ले देवर राजा, हम खीर बनाए लायन। ए छोटका, तू कितनी किस्मत वाली हो, कितनी भागदारी हो कि तुहें इतना अच्छा पति मिला है। देखत हू, हमार देवर राजा तुहें कितना चाहत है, तोहर कितना ध्यान दियत है देवरानी जी। ए देवरानी जी, आठ नौ लड़की हमरे देवर राजा देखिन, सबका नापसंद कइ दिहिन, और जैसे तुहें देखिन, तुरंते तुहें पसंद कइ लिहिन। और तोहरे खूबसूरती पहियर हमरे देवर राजा लट्टू होइ गइन, लट्टू। ए जेठानी जी, हमार और सुनील के जोड़ी शंकर भगवान जी बनाइन है। 16 सोमवार के व्रत किहन है हम, कितना पूजा पाठ तपस्या किहन है, तब इतना सुंदर संस्कारी पति पायन है हम। हम बहुत खुशी हन छोटका, कम से कम हमरे सबके मर्द और बूढ़ा हमरे सबका नौकरानी बनाए के राखी ना, इज्जत मान सम्मान किही। कम से कम हमार देवर राजा तो तुहे मानत महात है, इतना इज्जत मान सम्मान प्यार मोहब्बत करत है, हम देख के बहुत खुश हन छोटका। कहाँ रोज मेहररुए खाना बनावत रही, आज देखो ई कहाँ मर्दन से शुरुआत होइ गए। अपने पत्नी जी का हम परेशान नहीं देखा चाहित, और ना हम परेशान करा चाहित है। हमार पत्नी जी कितना सुंदर ही, कितना कोमल कमजोर ही। अरे वाह देवर जी, कम से कम हमरे देवरानी जी के खूबसूरती पर इतना तू बखान तो किहो, इतना खुश तो हो, तारीफ तो किहो। अच्छा जल्दी जल्दी बनाई लो देवर राजा, बुआ उआ सब अउतिन होइहैं। अच्छा तो एक बात ही नहीं हमरे समझ में ही आए, खाना तो देवर राजा हमरे बनाए और खाना सबका देवर राजा परसिहैं, खवइहैं, तो नेग चार के ले, हमरे देवरानी जी लेहैं कि देवर राजा? नाही बड़की जिज्जी, नेग चार तो हम ही लेबे। ए भौजी, नेग चार चाहे हम ली चाहे हमरे पत्नी जी लिए, खाना हम बनाए, परस खवाए हम दियब, पैर सबके हम छुई लियब, आ नेग चार हमार पत्नी ले लेहैं। अरे वाह देवर जी, ई तो बहुत अच्छी बात है। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। पैदा भय बिटिया हो, पैदा भय बिटिया। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। नाती का मांग रही मुंडन करौती, मुंडन करौती ये शीतला मनौती। बैठ गई मुहा फुलाई हो, सुनी पैदा भय बिटिया। बैठ गई मुहा फुलाई हो, सुनी पैदा भय बिटिया। पैदा भय बिटिया हो, पैदा भय बिटिया। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। मोरे माई बहिन आई के पहुँची हो, सुनी पैदा भय बिटिया। मोरे सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। मोरे सासू जी गई रिसियाई हो, सुनी पैदा भय बिटिया। ए भौजी, बस सोहरवे गावत रहि जाबू अब? खाना बनाई दिहन, देखो ई धई दिहन है, अब सबका बलाई दो, परसी देई, सब खाए पी लिए अब। अरे हाँ हो देवर राजा, सोहर गावत गावत तो हम भुलाई गेन कि हमरे देवर जी खाना बनावत हे और खनवे नाई बनावत हे, बनिके तैयार होइ गए। बैठो देवर राजा, बलाई दी थी सबका, परसी दियो, सब खाई लिए बढ़िया। ए देवर राजा, खाना निकाल दो, सबका खाई लिए। सासू अम्मा आए हैं और ससुर जी हमरे आए हैं, बुआ आए हैं, सब है आए। बस पहले बड़वार मनइन का निकाल दो, सब खाई लिए, फिर बाद में यहाँ छोटे छोटे लोग का यहाँ खवावा जाए। अरे भैया भौजी, ई तो पहली बार हम देखे थे कि नईकी भौजी नाई खाना बनाई, नईकी दुलहिन, नईका दुल्हा खाना बनावत है। तो का भय बुआ जी, यह घर के हम नियम बदला चाहित है। और चाहे नईकी दुलहिन खाना बनावे, चाहे नईका दुल्हा खाना बनावे, यह घर के नियम कानून बहुत खराब रहा, तुहे हम बदला चाहित है। चुपाई मार के खाना निकाल दियो, कानून न करो बैठ के। अरे देवरानी जी, बहुत किस्मत वाली रह्यू, जौन तुहे इतना अच्छा हस्बैंड मिलिन। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन न लियो, यह घर के नियमे कानून तो बदले आए हैं हम, हमरे नाई, हम सबके किस्मत बदल देब। का बताई देवरानी जी, हमार देवर राजा शादी नाई करत रहे, आठ नौ लड़की देखि के कैंसिल कइ देत रहे कि शादी कइ के घर मा लाई के केकर जिंदगी बर्बाद करी। हमरे घर के नियम कानून इतना अलग है, लेकिन तुहे देखते ही लट्टू होइ गए। चलो अच्छा है लट्टू होइ गए कि कम से कम यह घर के हमरे नियम कानून तो बदल जाए। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को नैहरा का घरे प्यारा लगे, सासू हमारी ममता की मूरत, सासू हमारी ममता की मूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत। ससुर जी हैं पिताजी के भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर